जब से लायो मोरे गवनवा, बूढ़ा तनवा मारे ना। अरे हरदम हमका ऊ गरियावे, माई दादा पे चढ़ियावे। अरे हरदम हमका ऊ गरियावे, माई दादा पे चढ़ियावे। अब तो भारी होई गए खनवा, बूढ़ा तनवा मारे ना, हो बूढ़ा तनवा मारे ना, कि बूढ़ा तनवा मारे ना, हो जब से लायो मोरे गवनवा, बूढ़ा तनवा मारे ना। अब तो भारी होई गए खनवा, बूढ़ा तनवा मारे ना। हो जब से लायो मोरे गवनवा, बूढ़ा तनवा मारे ना। हो जब से लायो मोरे गवनवा, बूढ़ा तनवा मारे ना। या बड़की जीजी, ई फागुन का महीना ना हमें बड़ा नीक लागत है, बड़ा नीक लागत है। खेत खरियान, घर दुआर, मौसमवा कुल हरियाली हरियाली लागत है। बड़ा मजा आवत है फागुन के महीना मा बड़की जीजी। लेकिन बड़की जीजी हो, ई फागुन का महीना मा ना एक्कौ दिन हमरे आजादी से जी खाए नाई पाए हैं। लेकिन अब आजादी से जिया खावा जाई और अपने मन मौजी क रहा जाई। हाँ, सही में बड़की जीजी, मजाल रहा बुढ़िया का रहते हमरे तीनों देवरान जेठान बैठ के इकट्ठा बोल बतुआ लिया जाए, अपन हाल चाल पूछ लिया जाए। जबले बुढ़िया रहे, तबले टेढ़े ताके। हाँ, कामे पे काम फुरमाया रहे, जाओ तो ई कह लियो, जाओ तो घासी का चली जाओ, जाओ तो आटा सान का रोटिये बनाए डारो, जाओ दलिये भतवे बनाए डारो, कुछ न कुछ आर्डर मचाया रहे। अब बुढ़िया नाई ही, कितना अच्छा लागत है, तनी भर 10 मिनट टाइम निकाल के हमरे बोलो बतुआ लिया जात है, हाँ, कुल घर के कमाओ कइ लिया जात है। हाँ बड़की जीजी, तनी भर बैठू बतुआई लिया जात है तो मन आन होई जात है। चला बड़की जीजी, अच्छा है कि बुढ़िया वहीं का वहीं रह जाए, ना आवे, ऐसा हमरन के जिंदगी सुकून से कटाए। जा भतारा काटो लोगे, बूढ़ा कहूँ बनवास नाई गई ही, अपने बहिन के बेटवा के बियाहे में गई ही, आ उहो दुइये चार रोज कत्ती। ई सोचो कि बुढ़िया दुइ चार रोज बाद आइ जाई, त फिर उहे शासन चलाए लागी। त दुइ चार रोज मा जौन फुल एंजॉय करे क हो ना, तौन कइ लियाओ। ना बुढ़ंची के आवे के बाद ना जिंदगिया त झंड हइया है हमरन का। हे बड़की जीजी, सही कहत है, बुढ़ंची के ना रहे से ना हमरन का फुल एंजॉय करे के चाही। लेकिन बड़की जीजी हो, हम त कहित हन ना कि चलो हमरे मछरी के पार्टी करा जाए। हाँ बड़की जीजी, हमार त बड़ा दिन से मन करत है मछरी भात खाए का। हमरे जीभी मुरचा लाग गए। बुढ़ंची कहियो ना मछरी भात घर मा बनवाइस। हाँ, कंजूस तो हइये आई, अपना खाई लेती, इनके उनके घरे चाट चूट लेती। बची तो है हमरे, हमरे ही कौनो चीज नाई सुतार खाए का पाई था जीजी। ना हुआ ना, तो चलो आज मछरी का पार्टी होइन जाए। हाँ बड़की जीजी, दखिनाही सही कहत आई। बुढ़िया कबो मछरी वछरी नाई बनवावती, ना मुर्गवे बनवावे, ना बकरवे बनवावे। हमरन का यही जीव तड़प गवा मछरी मुर्गा खाए बिना। ए ललका दखिनहा, तू कैसे कहत हयू बड़की जीजी से? मने हम अपने नैहरे में इतना मुर्गा मछरी खात रहन कि उतना केउ खाए नाई पावत रहा। हमार रिकॉर्ड रहा कि दुसरिया तिसरिया हमें मुर्गा मछरी बकरा कुल चाही। लेकिन ये घर मा आयन जब से तब से बुढ़ंची कंजूसिया बुढ़िया कौनो चीज घर मा नाई बनवावती, कौनो चीज, कुल चीज खाए बिना तरस जावा जात है। बस उहे कोहड़ा, लौकी, भाटा, नेनुआ, यह कुल खवावत ही। ये कुल खाए खाए हमरन का जीव कचाई गवा। हमें तो मुर्गा मछरी खाए के बड़ा मन करत है, बड़ा मन करत है, लेकिन ई बुढ़ंची जब तक रहत ही तब तक कौनो चीज ना बनत है, ना खाए देत ही, ना खात है। त काहे तरसै बड़की जीजी, अब बुढ़ंची नाई ही, त दुइ चार दिन अपन लाए के मुर्गा मछरी खूब झूम के खावा जाए। हाँ, त आज मछरी का पार्टी होइन जाई है, जान लियो बड़की जीजी। भतार काटो नहीं के, पार्टी पार्टी करत हयू। एक्कौ रुपया ना तोहरे झुआरी में है, ना एक्कौ रुपया हमरे झुआरी में है। कहाँ से पार्टी होइ जाई? आय? कहूँ बिना पैसा का मछरी मिल जाई? मछरिया लावे खातिर पैसवो त चाही। अजा बड़की जीजी, तू काहे टेंशन लियत है? पैसा नाई है त का बा, पैसा नाई है? गहुआ जौन बूढ़ा कटाए हैं, छल्लिए छल्ली गाजा है, कौने दिन कामे आई बड़की जीजी? वही में से एक गोनी निकाल ले चलो, बेच के, और ओकरे बाद पैसा कइ लिया जाई। आ चाट, चाउमीन, फुलकी, वड़ा पाव, बड़की जीजी मछरी वछरी कुल लइके आवा जाई, झूम के संझा के चाट चाउमीन खाए के, आ मछरी में भिड़ जावा जाई। हाँ बड़की जीजी, दखिनाही त सही कहत है। संझा के मछरी लावा जाई, आ बनावा जाई भात रोटी, चुटकारी एक मछरी, आ वही लागे संझा के मछरी के पार्टी होइ जाई। भले नाई रुपया है, जुगाड़ तो होई गवा है रुपया का बड़की जीजी। या बड़की जीजी, कबो कबो हम सोचित है ना कि काश ई बुढ़िया हमरन के जिंदगी में ना रहती ना, त हमरन का जिंदगी केतना खुशहाल रहत, केतना खुशी से हमरे जिया खावा जात। ई बुढ़िया हमरन का जिंदगी मा ना कांटा बन के ही, कांटा। अरे या ललकी दखिनाही, अब पंचायत छोड़ो, जोगड़वा त लगाई लिहा हयू ना कि गोहुआ बेच के हमरे मछरिया लेके आवा जाई, त हम त कहित है जूड़े जूड़े चलई चलो। हाँ, अबही 3 बजत होई, चलो निकर चलो, गाँव मोहल्ला टोला सूतत होई, नहीं लुटावन के बहू घर के, घिसावन बहू के घर के। अगर केहू जागत होई, जान लिया हमरन के देख लिस चुप्पे गोहूँ बेचत, त हमरन का पोल खुल जाई, बूढ़ा के लगे खबर पहुँच जाई। और जितना हमरे मछरी पार्टी नहीं करा जाई, उतना बूढ़ा हमरन का सोटा बरसइहैं, सोटा हमरन के ऊपरा। यही से कहित है जौन करे को जल्दी करो, चलो झट से एका कुल धई दियो, आवा जाई तब करा जाई। हाँ, लेट सबेरे का कुल हुआ करी घर का काम। चलो गोहुआ निकाल लिया जाए, हाली से बेच के बर्गर ले आवा जाए, पिज्जा ले आवा जाए और चाट चाउमीन ले आवा जाए, संझा के ओका खा लिया जाए। अब ओकरे बाद मछरी ले आवा जाए, मछरी में भिड़के अपन मछरी भात रोटी बनाए के चुप्पे से खाए के पी के सूता जाई। हाँ, हमरन का मनो मनो रह जाई, अब हमरन का कमो बन जाई। तो चलो जौन करे को जौन जल्दी करो। हाँ, हमार बड़की जिज्जी सही कहियो, सही कहियो, घर का काम त हुआ करी। चलो हाली करो, चलो। का रे ले ललकी दखिनाही, तोरे देखे रही ना कि लुटावन बहू घिसावन बहू त नाई झांकत ताकत रही, काहे कि बुढ़िया ना अपने टोला पड़ोसी से कहि के जात है कि हमरे पतोहियन पर नजर रखे रहियो। अरे बड़की जिज्जी, तू ओकर टेंशन ना लिया, हम कुल ओर झांक ताक लिहे रहन, तबे घरा में से निकरा गवा गा है। अब वैसा हमें यही बतिया गुस्सा लागत है बुढ़ंची के कि बुढ़ंची तनी भर सुकून से हमरन का जिए खाए नहीं दियत ही, रहे पे तो ना रहे पे तो। आ यह गाँव का मेहरारू इतनी चुगलहिन ही, इतनी चुगलहिन ही कि काव बताई। हाँ, कौनो बात देखत आई हमरन के कि ये करत ही पतोहिया, तो सन्न से हमरे बुढ़िया के लगे चुगली पहुँचावत हैं। अरे बड़की जिज्जी, लुटावन बहू के घर के, घिसावन बहू के घर के, कुल पतोह बूढ़ सास सब सोवत हैं। हाँ, नेटी से ऊपर चोटी तक केउ ना जागत बाटे। यही से हमरे दुपहरिया में निकरबे करे हन जिज्जी। आ जनते है यह गाँव मोहल्ला टोला का मनई दुपहरिया में नाई जागत बाटे। खासकर मर्दे खाली जगिहैं, मेहरारू नाई जागत ही, मेहरारू चुगलहिन होती। आ मर्दे त देख कान देख कह दियत हैं कि केकरे घर के हुआँ अपन जात हैं कौनो काम से। तो जिज्जी है तनिको टेंशन ना लिया, हमरे सही टाइम पर निकर गवा गा है घर से। अरे तो या ललकी दखिनाही भतार काटिन, मने हम एक बोरा गोहुआ लिहे हैं, जौन हाली हाली चलित बाटे, आ तोहरन के गोड़वा में तो जैसा रसरी बांधा है, पीछे में केउ हींचत है, तोहरे हाली हाली ना अगहिया अगहिया चल पावत आयु। चलो हाली हाली, ना सूतत मनई जाग जइहैं, हमरे इनका बोरवा देखिहैं ताव। यही से कही तुम हाली हाली भाग चलो, लम्बा लम्बा कदम बढ़ाए बढ़ाए। हाँ जिज्जी, चला तो जावा जाता है। अब चलो अगाही अगाही पीछे पीछे हमरे आइत बाटे। तोहरे संघरिया हैं जिज्जी, आगे पीछे देखो तो पड़ता है कि केउ ताकत झकत ना हुए। चलो अगाही अगाही हमरे पछवा पछवा आवा जाता है। अरे बड़की जिज्जी, चलो, चलो तू अगाही अगाही, पीछे तोहर बॉडीगार्ड लोग चलत बाटे। अजा भतारा काटो लोगे, तोहरन के मजकवे खाली सूझत बाटे। एक कुंटल गोहूँ मूड़े पे लादे हैं, चली नाई जाता, एक तो भारी हमार शरीर है, ई नाई कि लाओ हथवे लगाई दिया, हल्लुक हो जाए गोहुआ। अरे बड़की जिज्जी, कौन मेर हथवा लगा दिया, तोहार बैलेंसवा बिगड़ जाई, त तुहूँ गिरबो, गोहुआ गिरी। आ जौन तोहार हड्डी पसली टूटी, तौनो टूटबे करी। त या जिज्जी, ऐसे अच्छा है, तनी तनी अगाही अगाही चलो, अब हल्लुक हो जाई। हाँ, बेचे के बाद त हल्लुके हो जाई गोहुआ। लइ लिया दीदी बहिनी काकी लोग, लइ लिया मछरी, लइ लिया मछरी। अरे सस्ते भाव में मछरी लइ लिया मछरी। अरे दीदी बहिनी काकी लोग आवा, हमरे दुकनिया प आवा। लइ लिया भुखरा, पापलेट, गोल्डन मछरी, लइ लिया झिंगवा, छटवार मछरी, लइ लिया मछरी, लइ लिया। अरे आवा दीदी बहिनी काकी लोग, हमरे दुकनिया प आवा। आवा लइ लिया ताजा ताजा झिंगवा, ताजा ताजा मछरी, बंगड़ा मछरी लइ लिया बंगड़ा, पापलेट मछरी लइ लिया पापलेट, ताजी ताजी, बर्फाई मछरी नाई हुआय, ताजा अभई मार के ला हन तलवा मइसी, लइ लिया मछरी लइ लिया। या बड़के जिज्जी, ई मोछियावा का मछरिया गन्हात है, हमें जान बर्फाई मछरी हुआ, खाली ताजा ताजा चिल्लात भर है। ना बड़की जिज्जी, अब बुढ़वा खुदे गन्हात है तो ओकर मछरिया नाई गन्हाई? अब ओकर बरवा रवा पाक गा है, हमें ओकर मछरी नाई समझ में आवत है। या बड़की जिज्जी, हई सपड़ गंजुआ जौन है, जौने का मोछिया करिया करिया बाटे, आ तनी जवान देखात बाटे, एकर मछरिया त नाई बसात बाटी। यही मछरी हमरे समझ में आवत है, यही मछरिया लइ लिया बड़की जिज्जी, एकर मछरिया बर्फही नाई देखात बाटी। हे बड़की जिज्जी, दखिनाही सही कहत बाटी। जब हमरे मछरी का पार्टी करा जाता बूढ़ा के चुप्पे, उहो एतना दिन बाद मछरी खाए का मिलता है, तो सरलहा घुरलहा मछरी ना लिही बर्फही सरफही। हाँ, ताजी ताजी मछरी लियाओ कि जबान ताजा होइ जाए बड़की जिज्जी। सरलहा घुरलहा मछरी लिही उभर ना। हाँ, पैसा भरपूर लगाओ, अच्छा मछरी खरीदो, आ जेकर मछरी अच्छा हो वही से खरीदी जिज्जी। अरे आवा मैडम, आवो, ताजे मछरिया बाटी, ताजे ताजे मछरी आई, पापलेट मछरी, ताजा ताजा मछरी। अरे आवा मैडम, आवा हमरे दुकनिया पर, पापलेट मछरी हमरे बिकात बाटी, ताजा ताजा पापलेट मछरी। अरे भकुरा मछरी ले लिया मैडम, भकुरा, भकुरा से कौनो मछरी अच्छा नाहीं हुआ था। या बड़की जीजी, हमें तो लागत है यही जवनके का पापलेटवा मछरिया ताजा बाटे, चाहे पापलेट ले लिया चाहे भकुरा। हमें तो भकुरवे नीक लागत है बड़की जीजी। बस जीजी हो, भकुरा मछरी ले लिया, भकुरा मछरिया ताजा देखाता है यहाँ, एकदम से ताजे ताजे छटपटाता है। रहि जाती भतरा काटो लोगे, रहि जाती। तई देखइ देउ हमें कि कौन ताजी ही, कौन बर्फई ही। सोच समझ के लियाबे। तोहरे त तउआन है, ई लइ लिया, ऊ लइ लिया। जानी त है जवनिया गिरा है मछरी खाए बिना, लेकिन एतना ना गिर जाए कि देखो वखो ना ऐसा सारा घुला उठाए लइ जाओ। देखी त बाटे बर्फई हुआ कि ताजा हुआ कि सरी घुली है, मने देख समझ के त लियाबे। तोहरे सब कान भरे जात ही, भरे जात है, हमरे त समझी में नाहीं आई, अब हम कंफ्यूज होइ जाब। त लइ जाई सारा घुला बनाई, हमें का करे के बाटे? इतना दिन पे मछरी खावा जाता है, पैसो लगावा जाई, सुतार मछरियो ना मिली। आओ, आओ चाची, काकी, बहिनी, दीदी, काकी लोग, आवा मछरी लइ जा, मछरी लइ ल्या मछरी, ताजी ताजी मछरी। अरे आवा हमरो दुकनिया पे आवा, लइ ल्या ताजी ताजी मछरी। हमार कौनो बासी नाई बाटे, अबही तलवा में से मार के लाहन। ओकरे दुकनिया पर से लेबू त ठगाई जाबू। हमरे दुकनिया ताजा ताजा मच्छी बाटे। अरे मैडम, जायो ना गन्हौरवा बुढ़वा के दुकनिया पर, बड़ा गंधाउर बाटे, भुस भुस पादा ला गन्हाला, ओकर मछरिया गन्हाली। हमरे यहाँ मछरिया ताजा बाटी, बर्फही नाई बाटी, अबही तलवा में से हम मार के लेके आहन। उ बुढ़वा का चार रोज पहिले गन्हात आई मछरिया, केउ नाई खरीदत है मैडम, ठगाई जाबू। हमरे यहाँ सस्ता अच्छा मछरी मिलत बाटे, लइ लो मछरी, लइ लो। आवा मैडम जी, केतना तौल दी? 1 किलो, 2 किलो, 4 किलो, जौन लिया का जौन लइ लियो। सस्ता सस्ता, ताजा ताजा मच्छी। अरे दीदी, बहिनी, चाची, काकी लोग, ओकरे मछरियन तनिको स्वाद नाई है, हमरे मछरियन बहुत स्वाद है। एक बाजी खाबू त वाह वाह करबू, एक बाजी खाबू त बार बार हमरे दुकनिया पे अइबू। एक बाजी खरीद के त देखो। केतना तौल दी मैडम? 1 किलो, 2 किलो, 4 किलो? अरे चाची, काकी, बहिनी लोग, केहू बहकायम ना आयु। लइ लिया हमार मछरी, एक बाजी खाबू त बार बार अइबू। लइ लिया मछरी, लइ लिया। अच्छा, ये मछिया है, ताजा ताजा त चिल्लात हयो, मछरी हमार ताजा बाय, मछरी हमार ताजा बाय, लेकिन दमवा बताओ, सस्ता मछरी, ताजा मछरी, केतने दाम में आपन मछरिया बेचत बाटे हो? अरे चाची, बहिनी, दीदी, काकी लोग, आप लोगन से ज्यादा नाई लिया बाई। 200 रुपया किलो, 150 रुपया किलो, 100 रुपया किलो मछरी हमरे यहाँ बाटे। झिंगवा लइ लिया 200 रुपया किलो, सिधरी मछरी लइ लिया 50 रुपया किलो। लइ लिया मछरी, लइ लिया, ताजा है मछरिया। एक बाजी खाबू ना त बार बार हमें याद करबू। ए चाची, बहिनी, दीदी, काकी लोग, हमरे दुकानी से लइके जाओ एक बाजी मछरी, देखो केतना हमरे मछरी में टेस्ट बाटे। या बड़की जीजी, हमें जान ना कि जवनके मुछिया वाले के दुकनिया का ना मछरिया ताजी बाटे और सस्ता के सस्ता बाटे। केतना सस्ता लगाई दीसी बड़की जीजी, 200 रुपया किलो। कहूँ हेरे जाबू त नाई पइबू, 100 रुपया किलो। और झिंगवा 200 रुपया किलो, सिधई मछरी 50 रुपया किलो। बड़ा सस्ता बेचत है बड़की जीजी, हम त कही तनी ही दुकनिया से लइ लिया सपड़गंजुआ के। हाँ, टकलहवा के दुकनिया पर से लइ लिया बड़की जीजी, मछरिया ताजा देखात बाटी। ई सुअरवा सारे के बगले जब से मछरी के दुकान खोले हयन, तब से हमरे मछरी के दुकाने में पनौती लाग पनौती। एक मछरी नाई जात बाटी। दू दू चार चार दिन हमार मछरी ऐसा सड़ जात बाटी। एकरे बगले से त दुकान हटावही के परी, नाई हमार धंधा नाई हुई दी। बड़ा चाप्टर बाटे सपड़गंजुआ साला भोसड़ी वाला। हाँ, मारा त हमरे मछरी का वाट लगा दिया है। आपन मछरी बहलाए फुसलाए के कस्टमरवन का अपने ओर ही चली आता है। एकरे जवनिया में ना जादू है जादू। कुल मेहररुआ यही दुकनिया पर जात हई और सस्ता सस्ता लगाई देता है और दुई चार रोज का मछरी कुल बेच लेता सारा घुला। या बड़की जीजी, टुआई का सोच समझ के मछरिया लिहियो, काहे कि मछरिया के अंदरवा खराबी रहत, मछरिया के बहरवा नाई। और वैसे एक महीने के दिन वराई गवा, मछरी गोस हमरे खरीदे नाई बाटन, तो उतना जानकारियो नाई है बड़की जीजी। हमरे बुढ़ंची का जानता है केतना कंजूस बाटी, मछरी गोस हाली घर मा नाई हलावत आई। यही से मछरी का परख हमरन के अंदरवा कम होइगा है। तो देख समझ के सोच के लियो बड़की जीजी मछरिया, हाँ, कि बनावे पर मिठाई। अरे ललकी दखिनाही, चुप रखती हो आपन आपन जबनिया, कड़बड़ कड़बड़ लगाए है। मेहनत से रुपयवा निकाला गवा गा है। वतना वजन गोहूँ पूरा रस्ता भर लइके आए हन लाद के, मुड़वा उड़वा फाटा जाता है। अब तहरन का बड़बड़ से जीव कचाई गवा है, हाँ? रुपयवा में मेहनत लाग बाटे, मेहनत का रुपया हम सड़ा घुला खरीद लिया मछरी का, हम इतना बुरबक हयन? अरे दीदी बहिनी काकी लोग बताओ, केतना तौल दी, केतना, केतना दे दी मछरिया? 2 किलो, 4 किलो, कौन मछरिया चाही? हई बांगड़वा मछरिया चाही कि हई भकुरवा मछरिया चाही? कौन मछरिया लेबो? बताओ, झट से तौली, 1 किलो, 2 किलो, 4 किलो, जेतना लेखो ओतना बताओ। हमरे यहाँ मछरी सस्ता बा, अच्छा बा। या बड़की जीजी, सोच समझ के लिहियो, 2-3 किलो तो तुही चापी जाबो, तोहरे हड़ियम तो 2-3 किलो अमाई जाई बड़की जीजी। तो आपन सोच समझ के ले लियो, 2-3 किलो तो लगबे करी तुही के, और हमरे हाँ जीजी, गोहुआ बेच के रुपया तो मिलबे किहा है, तो पार्टी हुआ था मछरिया का, तो सइगरे मछरिया लिहाओ। बड़की जीजी हो, आपन हिस्सा अलग लइ लिहा, हमरे का हिस्सा अलग लइ लिहा। हमरे थोरे थोरे खाई तो तू ढेर खात आयु, तो हमरे दुई जुन्नी खाबे, और तू एक्के जुन्नी का लइ लिहा बड़की जीजी, काहे कि तोहर एक्के जुन्नी मा 2-3 किलो होइ जाए ना, और 2-3 किलो हमरे अपन दुई जुन्नी खाइ लेबे, तो बड़की जीजी हो, 4-5 किलो तो लगबे करी। लइ लिहा 4-5 किलो मछरिया, और बढ़िया मछरी लिही बड़की जीजी कि बनावे पर मिठाए। हाँ बड़की जीजी, हमरे सब तो बताई दिया है ना आपन आपन, अब हिसाब से अपने लइ लियो कि सबके पुराई जाए, हाँ, घटे बढ़े ना, काहे कि खद्दू तो हमरे हइये हन, और मछरी बहुत खावा जाता है हमरे, तो तनी भर सइगरे लिहू जीजी। हे मछियाहू वाले भइया, देखो, हिसाब से लगाई लियो, हमें भकुरा मछरी चाही, जौन तू 200 रुपया किलो बताया हो, वह मछरी चाही, लेकिन हमें 8 किलो मछरी चाही। हाँ भाई, हमरे सब मछरी कायदे का खाइत हन, यही से कायदे का खरीदतो हन, तो हिसाब से लगाई लियो मछरी और 8 किलो दइ दियो। देखो, 200 बताए हो, 50 रुपया कम कइ दियो, 150 रुपया किलो मछरी लगाई लियो। हाँ, 8 किलो तौल दियो। हाँ, हाँ, दीदी, बहिनी, काकी, चाची लोग, 10 किलो लइ लिया, चाहे 8 किलो लइ लिया, जेतना मना हुआ, जेतना लइ लिया, खूब मछरी का स्टॉक धरे हैं। अबही तौल दी त 8 किलो मछरी लइ लिया, 150 रुपया किलो लइ लिया, और का? हाँ, ना हमार वाली, ना तहार वाली, भाई, 50 रुपया तो कम करत आयु, लेकिन मछरिया तो सइगर लिया थी, तो जानो, अतरे में हमार मुनाफा आइ जाई। अरे, नाई ढेर कमाब, 10-20 कमाब, अरे, तोहरे सब हमारे घर जैसन आयु, हाँ, महतारी जैसन लागत आयु, यही से जाई त दइ दी तहन। लइ लिया, 50 रुपया कमाई दइ दियो बस। देखो ससुरा बगले का बैठ के हमरे पूरा हमार कस्टमर लूट लिया है। दीदी बहिनी काकी बनाए के सबका टोपी पहिनावत बाटे। 8 किलो मछरी तनी घरी में बेच लिहिस। हम यहीं बैठे बैठे मछरी मारित हन। हमरा अब कुछ ना कुछ मछरी बिकाए जात। इतना बढ़िया कस्टमर रहा, लूट लिहिस फुसलाई का अपने फिसले वाली जबान से। सार बगले बैठ के हमारी से हमार दुकान का धंधा बंद कइ दिहिस। हाँ तो भइया, 150 रुपया किलो लगाए है, तो तौल दियो 8 किलो मछरी, तौल दियो, हमरन का हाली घरे जाए के बाटे। हाँ, हाँ, अबही तौल दीता मैडम जी, बस 10 मिनट रुको, 8 किलो मछरी यूं तौल दीता बाटे। अरे ए कलुआ, खूब बढ़िया कस्टमर मिला है, 8 किलो मछरी तौले के बाटे, तौल दे रे 8 किलो मछरी फट से। अरे कलुआ, जल्दी आओ। लावा मैडम जी, लावा, लावा, हाली हाली पैसा दियाओ, पैसा दियाओ जल्दी से। अरे दियाई त है, तौआ ना आयो, मछरिया तौले नाई कि तौआई गयो पैसा वाकती, कहूँ भागी जाई तहन। अबही ये तोहरे दुकनिया खड़िए हैं, बिना पैसवा दिए कहूँ जाब नाई। मछरिया खरीदे यहाँ त का सेती में लइके जाबे? या बड़की जीजी, हमरे परसवा में बाटे पैसवा, परसवा में से पैसवा झट से निकाल के दे दियो, मारे एकरे मुँह पर पैसा। लावा, लावा, हाली निकालो, 1200 रुपया निकालो और साइड हो दुकाने से, दूसर कस्टमर आवे दियो। हटाओ, हटाओ, जल्दी हटाओ, और तो हमें मछरी बेचे का है कि खाली तू ही एक ठो कस्टमर हो? अरे बड़की जीजी, एकर रौब तो देखो, कितना बदतमीजी से हमरन से बतवाए लगा मछरिया ले के बाद। हे मछियाहू, तोहरे तमीज नाई है बोले खाती? हाँ, तोहरे ही दुकान से मछरी लिया गवा गए, जब तक मछरिया नाई लिया रहन, तब तक नाई भगिया देत रहे हो, ओकरे बाद बदतमीजी पुतरी आयो। यही से कहत रहन कि हमरे दुकानी पर से मछरी ले लियाओ, लेकिन हम तो गन्हाइत, हमार मछरियो गन्हात है, वैसे करत बाटे। जब कस्टमर लोग मछरी खरीद लेत रहे ना, तो अपने दुकानी पर से दुरियावे लगाला। तो तोहरन का ना वही दुकानी मछरी अच्छा लागत है, हमरे दुकानिया मछरिया तो गन्हात है तोहरन का। हमहू तो सस्ता दियत रहन, अच्छा दियत रहन, लेकिन हमार नाई पसंद आई, काहे कि हम बूढ़ पुरनिया हई ना, उ जवान है। हे पपलाहू, बुढ़ऊ, मछियाहू, ऐसन कौनो बात नाई है कि पुरनिया जवान देख के हमरे खरीदा जाता है। जेकर मछरी अच्छा रही तही खरीदा जाई। आ तूहू अपन मछरी लइके आवा करव अच्छा अच्छा, तो तोहरे ही दुकानी से लिया जाई। अब इनका अच्छा मछरी रहा, तो इनका मछरी हमरे खरीद लिया गवा गए। तोहर सड़ा गुला गन्हात रहा, तो नाई खरीदा गवा गए। हाँ, हाँ, बुढ़ऊ, तू ताजा ताजा मछरी लइके आवा, तो तोहरे दुकानी से हमरे ताजा मछरी खरीदा जाई। अब इनका मछरी ताजा रहा, तो हमरे फट से खरीद लिया गवा गए। तोहरो मछरिया ताजा रही, तो तोहरो खरीद लिया जाई। लिया हो दुकानदार, अपन पैसा पकड़ो। मोटका जिज्जी का हिसाब किताब बरोबर रहत है। तोहार 1200 रुपया भवा, हाले 1200 रुपया पकड़ो, और हमें यहाँ से चलता बनाई दियाओ। सार भोसड़िया वाला 1200 रुपया कमाई लिहिस। यहाँ सुबेरे से हमार धंधा नाई भवा, बोहनी नाई भवा। और देखो कितना बढ़िया कस्टमर रही, खट्ट से पैसा निकाल के दे दिहिस। हमरे के यहाँ कस्टमर आवत है तो आधा उधार बारी लेकर चला जाता है। हम तो यहीं बिलाए गए, सारा हमें मछरिया का धंधवे छोड़े के पड़ी। हम मछरी हम बेचबे ना करब, हाँ। जेकर नसीब रहता है ना, तो रुपया बैठे बैठे कमा लेत है। हमरे नसीब में तो रुपया लिखले नाई है सारे का। या बड़की जिज्जी, अब इनका हिसाब किताब तो होई गवा, अब चलो वही मछरी मसाला लइ लियो। हाँ, मछरिया मसालवा डाल देना था बड़की जीजी, फरैया वरैया करो तो वसे बहुत चटकार बनाला। ये बड़की जीजी, दुइ पैकेट मछरी मसाला लइ लियो। अब वैसे चलो वही बगलिया चाट चाउमीन का दुकान बाटे, वही चाट चाउमीन रियल दिया जाए। हाँ, और लिया चला जाए घरे और यही रियल दिया जाए। तनी भर पानी पूरी वही बनवा लिया जाए। बड़की जीजी, जवनिया उतरा उतरा है, गहुआ बेचा गवा गा है तो रुपया रुपया होई गवा। तो चला बड़की जीजी, आज जम के खाई पियाई होई जाए। चला, पेटवा तो खाली खाली हइया है, आ संझक बनावा जाई मछरी और दुई तीन टाइम तूरा जाई। अब चला बड़की जीजी। सही कही ललका दखिनहा, गहुआ तो कायदे के रुपया में बिकाई गा रहा, तो बुढ़िया नाई ही तो मजे मजा है। चला पहले चाट चाउमीन के दुकानी पर, फिर वही मछरी मसाला ले लिया, गरम मसाला ले लिया भाई। अब ओकरे बाद थोड़े बहुत चाउमीन, चाइनीज पकौड़ा वकौड़ा बनवा लेबा, घरे ले चला जाई, खावा जाई। और राती के मछरी बनाई के भात रोटी को कायदे का खावा जाई। बूढ़ा ना